कहत रही कि जा बिटिया बियाह करके जा, तो जाते मान अलगाए जाओ, खाना पीना तोहे ना करे के पड़े, काम धाम तोहे ना देखे के पड़े। हियाँ तो उल्टा होइ गया बाटे। हियाँ जब से आई ही खाली कामई धाम, कामई धाम करते पड़ी यही, और कौनो मौका ही नहीं मिलत बाटे। यहाँ घरे के मनई इतना अच्छा बाटे कि हमका अलगाई नहीं देते हैं। कौन बहाना बनाई के हम झगड़ा करी, कौन बहाना से हम अलगाई? खनवा पिनवा में तो कहथिन कि आए जाथिन, हाथ बटाई लेथिन, कामो धाम कुल कराई लेथिन। का करी हम, कैसे अलगाई? हमरे तो कुछ समझे ना आवत, का करी भगवान। ए दुलहिन, बन गया खनवा? हाँ माँ, बनावत ही, बस थोड़ा सा और रह गया बा। अच्छा अच्छा बिटिया, बनाई ला आराम से, कौनो दिक्कत नाई बा। ए छोटका, ले आवा, ले आवा, जौन काम बाकी है बतावा, हम बनाए देते ही। तो अकेले कब्बा इस करत हो, परेशान हो जाबो। छोटका, ले आवा, ले आवा, खनवा आधा हम बनवाई ले, कब्बे से तू बनवा तो अकेले परेशान हो जाबो बहिनी। का का करबू तू अकेले? अरे नाही नाही जीजी, हो जाए काम, तू सबे बैठत जा आराम से, हम कइ लेब। अरे पगलान हो का? कइ लेब, कइ लेब। अकेले कितना करबू तू? हमार सबे बहरे काम होइन गवा बाटे। ले आवा, ले आवा, हम से कराई दे। हाँ छोटका, ले आवा। कितना प्रेम व्यवहार बाटे हमरे दोनों तीनों पतोहन में। भगवान करे ऐसे सबके पतोह मिले। हमार पतोहिन के अंदर कितनी एकता बाटे, कितना मिलजुल के रहथिन, कितने अच्छे से काम धाम हर एक चीज कइ लेथिन। ऐसन पतोह पाए के हम तो धन्य होइ गए। अरे, सब पार्टी यहीं जमा भई बाटे, का बात है? ला, ला, देवरो जी आई गए। इनका तो और जीव नहीं लागत मेहरारू बिना। अरे भैया, सब जमा हैं तो जरूर कोनो बातचीत होत होए। भूख लाग बाटे, खनवा वनवा बन गवा कि नाई अबे? हाँ, हाँ, देवर जी, बन गवा बाटे, बनाए ले हैं। आओ बेटवा, बैठा, बैठा, बन जाता है, निकाल हैं, खा ले जाए। अरे छोटका, खाना पीना बनवाए बैठी हो, कुछ गाए हो दा। अब इनका सभी के गनवा सुनाई के बाटे। खाना बनवावत ही, काम करवावत ही, कम बाटे ना कि अब गनवा सुनाई हम। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। जेठनी बोली पानी ला दो, मैं तो पानी लाई जी। कच्चे आंगन में फिसल गई, कमर टूट गई मम्मी जी। जेठनी बोली पानी ला दो, मैं तो पानी लाई जी। कच्चे आंगन में फिसल गई, कमर टूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सास बोली पैर दबा दो, सास बोली पैर दबा दो, मैं तो पैर दबाई जी। जानबूझ कर गला मसक दी, सास मर गई मम्मी जी। सास बोली पैर दबा, मैं तो पैर दबाई जी। जानबूझ कर गला मसक दी, सास मर गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। कैसन लगा जिज्जी गाना हमारा? बहुत बढ़िया गाओ छोटका, बहुत बढ़िया। हाँ, मजा आई गाना गावे में। चला, अभी सब बात होत रहे, गाना नाच होत रहे तोहर सभे के। अभी आओ खाना खाई, जाइबा हमें काम पे। हेलो, हाँ मम्मी। हाँ बिटिया, कैसे बाटू? ठीक है बाटी मम्मी, का बताई, तू तो कहत रहू कि जाते मान तू अलगाई जाओ, कैसे अलगाई हम बतावा? ये सब कोनो मौका नहीं देते हैं कि हम झगड़ा करी, हम अलगाई। अरे बिटिया, सबर करा तू, काहे टेंशन लेत हो, अलगाए जाओ। यहाँ 18 जने के खाना बनावत बनावत हमार जीव कछुआए जाता है मम्मी, बतावा अब हम का करी? तू दामाद जी के अपने ओरी फुसलावा बहलावा, देखा अपने ओरी करा, देखा का कहत हन। उनके काने में भरत रहा, कुछ ना कुछ भरत रहा उनके सबके खिलाफ। अलग होए में ओई तोहार मदद करी। कैसे कही मम्मी, कोनो मौका नहीं देते हैं ना सभे, तो कैसे हम कही, कौन झगड़ा लगाई हम? अच्छा बिटिया ठीक है, हम सोच के तोहें बताउब। ए छोटका, अच्छा मम्मी चला रखा, हम तोहें बाद में फोन करब। हाँ जीजी, कहा का बात है? हे देखा, मझिलकू गवा रहन बाजार, उनका साड़ी पसंद आई के तो हमें तीनों जनी बिना साड़ी ले आए हैं। हाँ ला ला, जवन सबसे निक होई तू अपन पहले बीछ ला, ओकरे बाद हम दोनों जने ले ले, हम जीजी। अरे मैं का बेराई हम, जवन मन कहे दे दे। अरे ऐसे कैसे दे दे? तू नई नौसर रहू, तोहका बढ़िया चाहत है, ले ले, हाँ ला ला, बेराई ला, ओकरे बाद जवन रहे हम जीजी समझ ले अपन। हाँ, ये साड़ी ले ला तू, तू नई नौसर रहू ना, तोहरे पर बहुत अच्छा लागे। ठीक है जीजी। का है मझिलका, का देत हो? हला जीजी, आवत रहे हम तोहरे लगा। हला दो ठिनी साड़ी बाटे, एमे से बेराई ला, जवन तोहे अच्छा लागे तू ले ला, ओकरे बाद हम ले। अरे पगलान उगलान हो का? हम साड़ी ले? हमें साड़ी ना चाहे, हमें साड़ी बहुत आए। तू ले ला, तू धई ला। एक ही तू ले ला, एक ही छोटका दे दे। अरे जिज्जी, हम छोटका के दे दे हैं, दुइ ठी साड़ी बची बाटे, और में जौन सबसे नीक होई तू अपन बेराइ लो, ओकरे बाद हम अपन लइ लेब। चाहे जौन एक ही दे दे, हमें कौनो दिक्कत नाहीं बाटे। चला ठीक बाटे, छोटका अब खाना पीना बनइही करही, हम दुनो जने चली खेते में, गेहूं सेहूं काटे के बाटे ना। हाँ जिज्जी, चला चला, गेहुआ काट लेवा जाए, छोटका बाटे ना अपन खाना पीना देखी। अब का करी हम, कैसे बहाना करी? ये सब इतना अच्छा बाटे, हम कैसे अलग होई? ये सब हमका कभी मौका ही नहीं देते हम कि हम झगड़ा करी। चलते ही एक काम करते ही, यही साड़ी फाड़ देवे, बीच में से छेद कर दे, नहीं तो जराई दे, कह देवे, नहीं तनका कह देवे, देखा हमका फटही साड़ी दे हैं। हाँ, यही काम करब तब सही रही। एक चुम्मा तू मुझको उधार दई दे, और बदले में, और बदले में यूपी बिहार लई ले, और बदले में यूपी बिहार लई ले। ये देखा, हियाँ आके देह जिन जरा हमार। अरे भाग्यवान, का होई गवा, काहे गुस्सात हो? ये देखा था, देखी ला अपने भौजान के करतूत, कहाँ के है नहीं मैं। का भा? देखी तो। अरे वाह, कितना बढ़िया साड़ी बाटे, तोरे ऊपर बहुत अच्छा लागे। साड़ी तो अच्छा है ही बाटे, लेकिन जब नाई देख रहा, सीधे नहीं आए गए होतिन। का जरूरत रहा ऐसे हमें जरी कटी साड़ी दे के? कहाँ जरी कटी, देखी तो? हाँ, सड़िया कटी तो बाटे। के जान गलती से आइ गवा होई, दुकान से देखे ना होई ही। नहीं, जानबूझ के देहे हाथ गन हमें। अरे पागल यहू का, ऐसन थोड़ो ना है। हम अपने भौजाइन के बहुत अच्छे से जानी था। वो सभी ऐसे नाई कह सकती, ध्यान न दे होई तभी तोहे ऐसे दे दी, नहीं तो ऐसे जरी कटी साड़ी थोड़ी तोहे दे दी। तू घबरा जिन, हम चलते ही बिहान सुबेरे बात करब, भौजी के दिखाउब, ओकरे बाद कह देब जहाँ से भैया लियाए रहन, वही दुकान पर ले जाके दे देही, वापस के देही, इहीं से बढ़िया साड़ी तोहे भी दिलिए ही। अब गुस्सा जिन, साड़ी फाड़ी रखा, दिन भर तू ऐसे काम धाम में बिजी रहा तू। आवा हमसे दुई बोल बतियाए ले रच के।